तोहरन का तो कल्लू दिन दहाड़े बेच लिए, जान न पावो। हाँ, तो भुग्गू बनाओ प्रतियोगिता का आज दूसरा दिन है। नियम और शर्तें कल ही वाली रहेंगी। सही जवाब देने वाले को मिलेंगे 10 लाख और गलत जवाब देने पर देने होंगे 1 लाख। तो आप सभी को ये मंजूर है? हाँ, मंजूर है। तो पहले सवाल का जवाब कौन देगा? हम देंगे, सवाल बोलो। तो बताओ चाचा, तीन जने दोस्त हैं और एक प्लेट में दुई समोसा और एक मेज पे रखा है, बताओ तीनों लोग कैसे खाएंगे? अरे सिंपल है, जब समोसा दो है, तीनों लोग मिल बांट कर फोड़ फोड़ कर खा लेंगे। गलत जवाब। वो कैसे? पहले मुद्रा इधर करो, फिर मैं बताता हूँ। आइ गए हो। अरे देख लियो, पूरा है। गुरु, वजनइये से लागत है, और नहियो होई तो कवन गोहूँ बेच के लायो है? भुग्गुए तो बनावे क है। चुप रहो यार। हाँ, तो जवाब सुनो, एक प्लेट में दुई समोसा और एक मेज पे रखा है, तो कै समोसा होइ गए? तीन। अब तीनों जने एक एक ठो खाए लीहैं। अच्छा, यह बात है, एक प्लेट में दुई समोसा और एक मेज पे रखा है। अरे साला, दिमाग काहे नहीं काम किया मेरा? दूसरे सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। पैसा लाए हो ना? हाँ, गेहूं बेच कर लाया हूँ। तुहसे बहुत सिंपल सवाल पूछब, बताओ, एक पेड़ पे 10 चिड़िया बैठी हिन और हम एक का निशाना लगायन बंदूक से, मार दिहन, ऊ मर गए। बताओ, पेड़ पे कै चिड़िया बचिन? नौ चिड़िया। गलत जवाब। कैसे, कैसे, बताओ हमें। पहले मुद्रा यहर करो, फिर मैं बताता हूँ। ई बताओ, चिड़िया बैठी हुए और ढेला बहाय के मार दियो, तब तो वह रुकते नाहीं, उड़ जात ही फुर्र से। और बंदूक से जब मारब और एक मिली मर जाई, तो वहीं एक्को चिड़िया रुकिहै? तो एकर जवाब होई जीरो, एक्को चिड़िया नाहीं रुकिहै, कुल उड़ जइहैं। हाँ यार, मेरे समझ में क्यों नहीं आया? अच्छे अच्छे समझ में नाहीं आवत है, तोहरे का आई? तो तीसरे सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। सोच लिहो, कंगाल होइ जाबो। पैसे की कोई कमी नहीं है हमारे पास। तब तो तुम सही जगह पहुँचे हो, ऐसे ही लोगों की तलाश है हमें। हाँ, तो तुम बताओ। हाँ, तो तू सिंपल सवाल के जवाब दियो। ऐसन कवन साधन है जेहमा सवारी आगे बैठत ही और ड्राइवर पीछे बैठत है? ये कैसा सवाल है? ये सवाल गलत है, ऐसा हो ही नहीं सकता। इनके कान के नीचे दो बजाओ और पैसा पहले लियो, जवाब मैं बताता हूँ। पैसा आ गया, अब जवाब सुनो। ऐसन होत है नाव, नाव में कब्बो बैठे हो? ना बैठा हुए तो आइ जायो हमरे यूपी में। बहुत नाव चलत है हमरे यहाँ, वहमा सवारी आगे बैठत ही और ड्राइवर पीछे। अरे हाँ यार, मैंने भी देखा है कहीं। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं ही दूंगा। पैसा वैसा धरे हो ना? पैसे की कमी नहीं है मेरे पास। दिमाग की कमी है, कोई बात नहीं है, अगले सवाल का जवाब भी तुम ही दो। ऐसी कौन सी चीज है जो गर्मी में जम जाती है और ठंडी में पिघल जाती है? ये कैसा सवाल है? घी और डालडा तो गर्मी में पिघल जाता है, लेकिन ये उल्टा बता रहा है कि गर्मी में जम जाता है और ठंडी में पिघल जाता है। हमको नहीं पता। पार्टनर, इनसे मुद्रा लियो, सवाल का जवाब मैं बताता हूँ। हाँ, तो एकर जवाब हुए नाक, जवन गर्मी में जाम जात है, ठंडी में बह जात है। अरे हाँ यार, ये मेरा दिमाग क्यों नहीं काम किया? अब अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगी। अरे वाह, तोहरे लिए तो 50% डिस्काउंट। तुम यह बताई दो कि आग में जल जाने से क्या होता है? दर्द होता है। अरे, आग में अगर जल जाएगा, जल मतलब पानी, तो आग बुझ जाएगा। अरे हाँ यार, मेरा दिमाग ही नहीं काम किया। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगी। हाँ, तो तुम बताओ, ऐसा कौन सा चीज है जो हम पानी में खा सकते हैं? ऐसा तो कोई चीज नहीं है। अरे गोता महाराज, गोता, गोता हम लोग पानी में खा सकते हैं। लाओ, पैसा हेन्ने करो। अब बताओ, अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगी। तोहरे तो जैसे प्रेम रोग लाग हुए, झुराई के काँटा होइ गए हो। हैया कटऊ, उठाई के पटकब, छितराई जाबो जैसे कोहड़ा। नाहीं, अपने काम से काम राखो। अरे नाराज काहे हुअत हो? तुहका 80% डिस्काउंट दइ दीत है। गलत जवाब पर 20,000 दिहु। तो सवाल बताएं का? बतावा, का मुँह चिदोरत हऊ? दुई बाप अउ बेटा गए होटल मा चाय पिए, सभे 10-10 रुपया के चाय पीन। बताओ कै रुपया बिल आवा? 20 रुपया तो। जाओ मैडम, इहो एतना नाई बूझ पायू। अरे दुई बाप अउ बेटा, तीन लोग होइ गए, अउ 10-10 रुपया के चाय पीन तो 30 रुपया बिल बनी। गलत जवाब, पैसा हेन्ने करो। अबहियो केहू के तड़ी तापड़ी भूसी बचा है कि सब कंगाल होइ गयो? हाय मिस्टर, पैसे की कमी नहीं है, सवाल हमसे पूछो। हाँ, बाप दादा बनाए होइहैं तो तू बर्बाद करो। सवाल करो, नसीहत ना दियो। हाँ, तो तू यह बताई दियो कि कौन ऐसा चीज है जवन इंसान एक दाईं खाए के बाद जिंदगी मा दोबारा खावा नाहीं चाहत है? ये कैसा सवाल है? मुद्रा यहर करो, जवाब मैं बताता हूँ। हाँ, बताओ। धोखा महाराज, धोखा। धोखा ऐसन चीज है कि इंसान एक दाईं खाए के बाद दोबारा नाई खावा चाहत है। अरे हाँ यार। तो आज के प्रतियोगिता यहीं पे समाप्त होत है। प्रतियोगिता आप सबका कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और वीडियो अगर अच्छा लागत होई तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलेव, ताकि ऐसे ही मस्त कार्टून वीडियो आप सबका मिलत रहे। आप सब ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।